Copyright disclaimer: under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Non-profit, educational, or personal use tips the balance in favor of fair use. बाबू, ए बाबू! का बा रे दुल्हनिया? अरे आओ, देखाई, देखाई, देखाई। देखा, एक पे मतलब इतना रुपया के तीन बर्तन फ्री मिले, देखा या। अरे दुल्हनिया। हाँ। अरे राम के मर्जी, तोसे तो महंगाई के। देखा, अच्छा अच्छा, खूब। अरे देवी जी, तोहार कभो जिंदगी में लालच खतम होए? मरे बर्तन एक साल घरे में रखा बा, रखा एक जगह नाई बा, आ तू एक पे तीन फ्री हेरतिया, हाँ? एक पे कहाँ रखबू? अपने दीदी गौने में देबू का? तो का बा, ढेर है, गौने में दे देबे। अरे, गौने में दे देबे। ऐसे बोला दिया जैसे पिलिक पैसा आवता दे दे डायने में। तो का बा, का बर्तन रख रखिया जाए का? जौन घरे जितना सामान रहे उतने काम में तो आए। हमार काहे मतलब ई बा, जिंदगी में तो लालच खतम होए रे? कितना के लालच आ? आई लालच या ना। ई कौन लालच या? अब वह कैसे कहावत भाई, कह दे तो भाई तोहर मरचा लग जाए, फ्री मिले फलाना ढेकाना, तो वही सब बातचीत आए। अब बतावा, एक पे तीन फ्री, तू बर्तन खरीदे जा। अरे कौनो कामे धामे मन लगावा करा, ई नाई कि कैसे करी कि हमार खेती तिबल हो जाए, बस। बाबू बर्तन, बाबू कपड़ा, बाबू हेऊ, हेऊ, हेऊ। का जाना तू नया चीज का? कुछ जनबो करते तो कहिए से बात खेती बारी का है, खेती बारी? नहीं, हम कुछ हमरा ना। अगर मर जा। हम कुछ ना जाए दुल्हनिया। जानती यार, नए जमाने के लड़किया आई। और का? तई नए जमाने के माई है। अब तई जितना जानबे उतना हम थोड़ी क्यों जाना। इन न बतावत ही समझता जान जा, कुछ बुद्धि में अपने कुछ घुसेर ला। नहीं, नहीं, सिर्फ ऐसे कराई जानू तू बस। और जिंदगी में कुछ नहीं जाना। हाँ। करत तो ही है। करत तो ही है। तू रखा ला, तू ऐसे से करा। अरे, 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 जा, अपने माई कह दे, एक पे तीन फ्री माई बाबू लिया ले, वो तोरे फायदा ही करे। जब ना बोलते तू, तो उसे तो बोलबे बेकार रहा था। का बोले तो उसे? कुछ बता। हमसे का बोलबू तू? कचोधर के माई हमसे का बोलबू? बोले ला तोहार मुँह ही ना आइबा, का बोलबू? एक पे तीन फ्री, फ्री फ्री हेरू जिंदगी में। मेहनत के कौनो चीज खरीदा त समझ में आवई। बस फ्री, फ्री, फ्री। का बताई भगवान, तई फ्री में नहीं मिले, ई बात के हमका चिंता बा बस, और कौनो चिंता नहीं ना। न जाने भगवान बेटवा के सारे बियाह केकरे साथे कई दे आई, एकर जीवन फ्री में बीत जाए हो। पैसा कौनो मोल चाल ना, कुल जिंदगी फ्री में जाए। धूप तो राजा। बराबर, हमका लागत ठंडी के साला, धूप तो बराबर आवत जात बाटे। देवर जी कहाँ? अरे बस ऐसे जात रहे घरे अपने। का जात भा? रहे? का भा? हमार घूमे बड़ा मन कहत रहन कि हमार सहेली ओहेली यहाँ ना चलते हम लोग थोड़ा सी घूम होते हैं, मतलब तू रहबे रच के अच्छा लागे, बोले बतिया। अरे एकदम खलिए है भौजी। चला फिर। हमहो चाहत है कौनो भौजी लाई चला अपने साथे घुमावे। चला, चला फिर, चली, चला आवा, चला। चला आवा, चली घूमी आई फिर। चला। तो बतावा, खाना वाना खा ले है? हाँ, खा ले मैं। का बनाए रहे? देवरी, सुनो, सुनो, सुनो। हे ऊ का बाटे? हे ऊ जोन चरतिया है? हाँ, हाँ। अरे बोकरी ते आ भौजी। बकरिया? हाँ। नहीं पहचान रहू का? अच्छा, हमको कुछ और लग, अच्छा, बकरिया, बकरी दूध देता। हाँ, दूध तो देबे ही करे। अच्छा, कितने के बिचात है? अरे, अब यह मान चला, अब ये तनिन बड़ी धब्बे में मान चला, 5-6 हजार तो मिल ही जाए। अच्छा, मिल जाए? हाँ। तब तो सही है, चलब, जेकरे खिंगे बिचात, ओकरे खिंगे चलब पूछे होए, फ्री का दूध मिले, फ्री का दूध खाए होए अपने से। अरे का भौजी, तू सब फ्रीये के हेरा ही चाहत हो। ऐसे करा, दू तीन ठी भतारो हेर ला फ्रीये में। का बोलत हा, तोरे कुछ सहूर बाटे? अरे तो फ्री में ले चलबू तू बोकरी ओकर? अरे भतारे और बकरी में बहुत अंतर होत हा। अरे तो तोहका जब दूध ही खाए का है, हाँ। तो लगवा ले बकरी के दूध। बकरी दूध लगवा ली। अब बहुत फायदा हम करत सोचे है। बकरिया लिया चली। अरे बकरिया का लिया चलबो, ओका चरउबो, दूध दुहबो, हाथ हो दर्द करे लागे। सही कहा था। समझू नहीं? हाँ। चला अब पूछ ले कितने के देता है, वही खरीद ले, खरीद ले कोई। चला अब। उमर हमार होइ गई 38 साल। 38 साल के उमर में मनई बहुत देखे, मेहरारू बहुत देखे, लड़का जवान सयान सब देखे, लेकिन राम के मर्जी, अपने पतोहू जैसे लालची मेहरारू ना देखे। कहो, दुनिया के मनई यहाँ अपने काम धाम में व्यस्त हाँ, लेकिन एक हमार पतोहू बा, बस, ई फ्री बा, ऊ फ्री बा, हियाँ फ्री बा, हुआँ फ्री बा। हमइ लागत एकर माई बाप फ्री में मिला रहन का हो? तब भाई, जेकर माई बाप फ्री मिला रहा हो, ऊ फ्रीये में न रहे हो, फ्रीये के सामान है रे। का फ्री उरी में हेरत हवा? हाँ, नेता साहब। हाँ। कैसे आया, कहाँ से आया? इधर ठिकाना ना रहा, कौन सामान कहाँ रखे ही? भैया, मेहरारू तोहार या, कौनो खोज खबर ना रहे ओकर। अरे, मेहरारू हमार है, कौनो अपन सामान समझबे ना करे। कबे ही बता। हाँ। तो मेहरारुआ कौने नक्षत्र में पैदा भई रही? अब जौने नक्षत्र में पैदा भई रही बाबू, हाँ। उ तो ओकर माइन बाप बताई सकत ही। अपने बूढ़ा के लिए फोन लगाओ, रख दे, समधिन के लिए फोन लगाई तो। हाँ, लगाई ले। हेलो, का हो समधिन, ई तोहार बिटिया कौने नक्षत्र में पैदा भई रही? बताई, सुन ले। एका खरीद उरीद के लइ आए रहू का हो? नहीं, परुआ पाए रही थी। ले सारे, काम कर, बतियावे न करब। बतियाल, बतियाल। नाई सारे, नाई ना लगाऊ अब। नहीं बतियाल सारे। अरे हम जानत हो तो बताए ना देती, बस कहा थे ना जानते। गचार, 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 अच्छा, बतिया, गचार। लगा ना, अब ना बतिया। कबे ही बताओ। बताओ का बात है, बताओ। तोरे मेहरारू कौनो काम धाम तो बा ना? काहे, चूल्हा, बर्तन, खाना, पीना सब काटे का दूसर तू कर? अरे सारे, जब देखा तब एक बात। का? ए बाबू, बाबू! आज बाबू, आज बाबू कुछ बोला, ऊपर करे का हो, कुछ बोला ही का? बाबू देखा, एक पे तीन फ्री। आज भाई एक पे तीन फ्री, आज फायदेमंद सामान है, पैसे खरीद ले। अरे तहूँ लुहेड़ी रहि गए का रे? का रहन खरीदे के? बासन खरीदत रही। ए, ससुरी बासन तमाम घरे में रखा बा, कहाँ रखी ले जाके? देखा तारे ना फ्री में औरो कुछ हेल ले, मामला गड़बड़ा गया है। बेलनवा देखा था ना, ये मेहरारुअन कौनो, ता मेहरारू बहुत निक है तारे। निक फिर ओमे, अच्छा। ओका हर चीज फायदा करा, खाली सामान फ्री होई चाहे बा बेटवा। हाँ। मतलब सब सामान फ्री में रहत हो? हाँ, और का? और कौन मेहरारू चाहे भाई, तो पैसा बचत करती है घरे के। सही कहा था बेटवा। हाँ। फायदा करावत है। फायदा सारे करावत। फायदे करावत करावत हमरे एक बात की चिंता सतावत बा। हाँ। कतौ फायदे करावत करावत नुकसान न कराई दे। नुकसान न कराए, लेकिन एक बात बतावा। हाँ। कहाँ बाऊ दिखात नाहीं बे? सारे यार, ये खबर खोज रखे होते, का बात रहन। ए, घरे तू आ, देखबे तू, बाहरे से हम आवत ही, तो हम का जानी कहाँ बाऊ, बतावा तबे न जाना। तू का सारे अंडा दे गए रहा का? अब मतलब चौराहा सौराहा ना जाए सकी। चौराहा चौराहा सारे दुनिया के मेहरा, मन तेडू अपने मेहरा ख्याल करत ना, काम धाम सारे चौराहा बाही रखा था। का करी, चपक के बैठा रही, क्या ऐसे बोलत हा तू? कहूँ गई होए, गई होए कतौ फ्री के सामान हेरे, ओकर फ्री के है और का? रुकत हम जाते देखी, देखी ढेर फ्री में सामान हेरे लग गया क्या? हाँ। ढेर फ्री के सामान ले नुकसान हो जाए, उनको हम देख के आवत हई। देख के आओ बेटवा, देख के आओ, देख के आओ निकम्मा सारे। मेहरारू तोरे है ना, भगवान जाने का का फ्री मेरे। अब तो पूरा दिन बाकी न बा, पूरा दिन है फ्री के चक्कर में। जिंदगी झंड है, फिर भी घमंड है। जा सारे, मेहरारू तोहार है ना, देख ना करे, एक नंबर मेहरारू बा। सारे सुंदरता लग चाहते होकर। का भौजी? हाँ, बोला। तू इतनी लालची है, का कहीं तोका हर सामान फ्री में चाहिए का यार। लालची? और का? तो कम लालची दिखा दे। अरे, कहा दिया, चला फ्री में का कहती ले लिया, चला तहीं चलता रहा। का खड़ी हो जाती है? वो ठीक बाटे, मतलब का कहत हम लालची ही, तो का लालची दिखत ही? अरे लालची तो हब्बा ही हो, कहत ही है, चला ओकर फ्री में ओकर दोस्त बोकरी के लेके चला, नहीं बोकरी ले ले फ्री में। ए, तू कह दे, तू का जैसे लागल उठाए लेके आया, ऐसे कहत बाटे। अरे तो हम कहत है फ्री में हमका अपन भतारे बनाई ले। तब दिमाग खराब है का? ता भैया का करी हैं? अरे भतार ना सही तो जीजा ही बनाई ले हमका। ता दिमाग खराब है, इतना मार खाबे ना, ता दिमाग बुद्धि खुल जाए। कुछ सोचे थे, तेरे दिमाग में कुछ है कि ना? अरे, मुँह से भरा है। हमें से कहा था, तोको सब फ्रीये में चाही ना, तू है महू कहा था, फ्रीये यही। देखा, ता सोचे मतलब तरीका ना, जो बहुत गंदी आता है, नीयत बहुत गंदी यार, ठीक बा? ता भाभी, भाभी माँ समान होती, ठीक बाटे? ऐसे ऊट पटांग अपने माइंड में लावा ना, हम हमन के नहीं यही। अरे, हमारू कहे के मतलब ना आटे। कहे हो जा, कहे के मतलब ना, वाह, हम वाह। ये कहत है कि दोनों सब फ्रीये में चाही, ये बरे कहत है। हाँ, तो ये बरे कहत है, मतलब, देखा, सामान का बात अपने जगह रहा, ठीक है? हाँ। और हस्बैंड और भतार बने के ना बात अगले जगह, अपने जगह बाटे। हमार भतार जौन है ना, बहुत अच्छा है, ठीक है? हमको उनके अलावा केहू जरूरत ना बाटे। ऐसे गंदी सोच ना अपने कपार को लड़ाया जाए, बहुत मारत हो। अब ना जा तोर साथे घूमे, जाते ही घरे, तू चले को चल, आज जाते हैं, भाई और बता दे, चला, कभी ठीक घूमत बाटे। यहाँ अकेले। तू का करे बोला था, हम थोड़ी ना कहा था, अरे चला। हम अब जाबे न करब, हम जाते हैं। अरे यार, हम तो, पर तू कैसे बोले चाहिए? चुपचाप घरे चला, बताई तोका, चला। चला जल्दी से, चला। अरे भौजी। अरे चल, चला। अरे। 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 हाँ। कबे तोहन दुनो कहाँ टहरत है? कहूँ ना है भैया। हाँ? भौजी देखा था कुल घुमाए परी हैं हमका यार। अरे तो घुमाए परी है? का करी, केउ रहन ना साथ में, घूमे के मन कहत रहन तो हमके इनके लिए आ जाते हैं। मतलब घरे काम धाम ना है तो का, तो का लुहेर साथ तू घरे काम ना है? अरे भौजी घुमावत रहन तो घूम ले। घूम ले है। ये बताओ, हाँ। का करे गए रहे, कहाँ गए रहे? घूमे गए रहे। आ सुन तन के करतूत का बोलत रहे ने? का कहत रहनी? कहन फ्रीये से सामान रखा तू, हम फ्रीये के महू रखला। तो सही तो कहते ही बाटे। अब इनका जब सब फ्री मिलना चाहबे करे। एक बात बताओ, जब तई सब चीज फ्री में रहता है, तो फ्री अब वो मिलत बा, तो ले काहे ना लेते, हुक ले ले। मोर ठीक हो जाबे। वह मैं कब्बे से कहत ही। अरे यार बाबू, हमरे कब्बे से फ्री फ्री करता है, बतावे के समझावे इनका। एक बात बताओ, जब तक फ्री में सामान लेबे, तो कौनो कौनो सामान जौन फ्री में फायदा में करिया होता, बाकी बहुत बड़ा घाटो होत फ्री में, का ना जानता का? हमका ले लेबे, फायदा में रहबो। तू मारा ठीक हो जाबे, बस चल, चल, समझावा चल अपने घरे, भाई का। चल। अरे कमाइए तो इनके देबे अरे घरे चल, कहते ना, मारा दिमाग चाट के धइ लेत गा तो सुबह से। जात ही, जात ही, कौनो काम धाम ना कबे। कहाँ जाता है? जात कहाँ है ससुर, तू रे सब हेरत है, बाबू बतावत है कहाँ निकल गया, वही खेरत हेरत चला देखत है, तू सब अरे हम गए रहे खेतों में, आवत रहे घर आई। हाँ। जात रहे ऐसे, कहीं चला घूमे आई देवर, त हम गजब बेइज्जती है। कभी अपने भौजी कौन कौन सामान फ्री में देवाए फिर? अरे एक ही बोकरी देखे रहे यार भैया। बोकरी? हाँ। तो कब हो फिर? हम कहे बोकरी ओकरी फ्री में न लेवा करे। हाँ, दूध दूध पिया दिया होता बोकरिया के। अरे गा रहे लेकिन वो लगियन ना आए। अच्छा लगे ना रे, ओका लगे कहीं आए होता तू जाई के। ये कैसे कहा था? हम कैसे लगन कह देबो कहे? देखा तई पीछे पीछे टहरा था। चला अच्छा घरे, हाँ, चला। बाबू अकेले हैं घरे ना। अकेले हैं ससुर नहीं के। हे भगवान, हमार पतोहिया हद पार लालची बा हो, लालच के हद पार कई देहे बा। राम के मर्जी, एकर लालच खतम कैसे करा जाई हो? अगर ऐसे लालची रहे भगवान, का लोग कहिए भुलैया पतोहिया लालची नंबर 1 बा। आ लालची नंबर 1 से हमार नमवा गंधाई जाए पूरा गौना म हो। कहीं भुलई जरता मरता मनई यहाँ हो। इनके त पास कछु नाही बा। इनकर पतो कुल फिरिन के हेरा था। हाँ, सही बा। आइडिया आ गया हमरे मन में। का बक्कत हा अकेले बाबू? कहाँ गचगचावे गए रहू? घूमे गए रहे और कहाँ गए रहे हैं? घूमे गए रहू? हाँ। कौनो फिर फ्री हेरे गई रही होबू? हमेशा फ्रीये। दिमाग खराब है। हमार बाबू तो इतना रिस्पेक्ट करे तब वैसे से बोलत है। हमार कहा मतलब ये है। का है? आखिर कहाँ गचगचावे जात हो तू? घूमे गए रहे। आए तो दिन भर गचर, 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 फ्री, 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 फ्री। बैठ बेटवा। मामा चल। सरक गया। का, आज हियाँ बैठे, हाँ? बे मुड़ सरक। हाँ, तो की चल। हाँ। लेकिन हम ही बैठे थे, चलो मैं। अरे उधर ही बैठा, बाबू छुआ का उनका। अबे सारे पागल हो गए है का? करे पतोहिया। हाँ, बोला। ई बताओ, फ्री चीज लेबे? हाँ, फ्री चीज लेबे करे, वो आगे फ्री चीज लेबे कि नाहीं? हाँ, फ्री चीज लेबे ना। तै फ्री चीज बहुत हेरा थे। उनका फ्री वाला पसंद ही है। राय के बे। फ्री चीज लेबे? अरे का फ्री चीज लेबे? लेबे कि नाहीं? हमका बकरी पसंद आ रही है। फ्री जवन चीज बताओ तो ओका लेबे? फ्री सामान बाबू देवावत आहे लेबे? अरे ऐसे कैसे ले ली? सामान बतावा कौन चीज आटे? हम कहा था जब फ्री में रहत ना लेबे? हाँ, अरे। बोले बतावा ना, हमरे काम में तो हो चाहे। हाँ, लेबे, बतावा, फ्री के तो बिल्कुल लेब। काहे ना लेब, फ्री के रहे, पैसा ना लागे। हाँ, त का बोला थे, सहसों के बाजार चली जा, हाँ। आ हुआँ एक बोरिया आलू सड़ी बा, आ ऊ व्यापारी फ्री में दे बा, लाई ले, घरे उठा ले आओ, नैहरे पहुँचा, तोर माई हलुआ बना खाई। ओकर खादो मस्त होत। हाँ। वो तो नुकुरिया में डाल दे दू ठी। काहे ना लेबे का? तोरा गड़िया में डाल दे। सड़ी वाली ये का करबे, आ होगा? अरे बाबू है ना, ऐसे बोले बाबू से। हाँ। यही बतावा। अरे तू समझावा यार। खराब है। बाजारे में नहीं सही और फ्रेश सब्जी लावा जाता। अरे। हमका सड़ी आलू लावे में भेजत बाटे। अरे तो फ्री मिलत रही ना फ्री में बाबू? चाही ना। फ्री में ना, जौन यूज कर सके, ओका फ्री में लावा बाबू ना। तो ये बतिया तब तक आवत है। सड़ा आलू यूजलेस हम एक नंबर आवत है। घरे लाई बतावा। हम कहत ही, अरे यूज में जनि करा कंफ्यूज मोरी दुलहिन, अरे यूज में जनि करा कंफ्यूज मोरी दुलहिन, अरे फ्री के सामान बाटा यूज करा दुलहिन, फ्री के सामान बाटा आ यूज करा दुलहिन। ना चाहे ना फ्री में? फ्री में ना का लेबू ना? बतावा चाही नाहीं? ई बतावा। हाँ। बिना पैसा का सामान मिले, इंसान काहे ना ले? अब जो खराब है, कूड़ा कबाड़ फ्री में बटोर लाए अपने घरे। हाँ, तो एक बात हमार ध्यान सुन ला। हाँ, सुनावा। लालची औरत। हम लालची ही? जब तोका फ्री में ना चाहे, तो आज के बाद कौनो भी फ्री के सामान ना लेबे, ना हेरबे तय, ना फ्री आई के फ्री हेरत होइ जाए जिंदगी झंड हो। अरे फ्री आई के फ्री हेरत होइ जाए जिंदगी झंड हो। केतनौ करबू दुलहिन अपने पे घमंड हो, आ फ्री आई के हेरा दुलहिन जिंदगी होए झंड हो। समझू? कहत ही बाबू। हाँ। कुल्ला लगी है। भाग सारे हग के, जल्दी भाग, जल्दी भाग यहाँ से, जल्दी भाग। निकम्मा सारे हगास मुतास। दुलहिन, हाँ। फ्री के सामान ना चाहे ना, त आज के बाद कान पकड़ कि ते कौनो भी सामान फ्री के ना हेरबे। अरे जब अपने कामिल करे फ्री मिल जाए तो काहे ना ले, बतावा? हम जितना कहे बस उतना ही सुन, बस ससुर ही तोर। जितना कहा तो ससुर है का हमको कूड़ा कबाड़ बटोरवा के मंगाउबे का ले? तब फिर का हो कि आज के बाद तै कौनो सामान फ्री में ना हेरबे। अरे। अरे गयन तरे तेल लगाई के मर जाई। तो का हम फ्री कूड़ा कबाड़ अगर फ्री के सामान लेबे, सड़ी आलू तोका लेके पाड़े, अल्लाह आई के हलुआ बना के अपने माई खियाए पड़े तोका। लाओ सड़ी आलू, ठीक? हाँ। लेकिन तू ही बनाए के खियाओ। नाहीं, तोर माई खाए। ना, माई का खाए? हाँ, फिर फ्री के सामान आज के बाद ना लेबे। अरे बाबू, ऐसे ना करा। नहीं, फिर फ्री का आलू लई आई के अपने माई के हलुआ बना के खियाओ, तब फ्री के सामान हेर ते खूब। अच्छा चला ठीक है, हम ना लाउब फ्री सामान वामान ना लेबे हमका, लेकिन सड़ी आलू ना लेके आउब। सड़ी आलू ना लेके आउब, भाग घरे में। भाग। जा दही। Free, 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 free. न जाने कितना फ्री सामान चाहे इनका। हमका लागत इनके माई बाबू इनका फ्री में उठाए लइया रहन का हो कतौ से। भुलाई के बेटवा गले में अटकाए देहन इनकर माई बाप। ई गजोधरा सार ना एक नंबर के नीच, हमका लागत सार यो फ्री ही खेरत होयो। फ्री के मिले खाना त का करे कमाना। इन्हन सारे कहाँ चल देन हो? एक मिले हगे, एक मिले मुतई के होए, कौनो बात नहीं है। कहाँ गए रहे रे? हग के आई गए? अरे बाबू, हग के आई गए। हथवा सारे धोए, भाग हाथ धोए के आओ। अरे धोए ही यार बाबू, डिटोल से। डिटोल से? जा देख तोर भौजी अंदर का करती है। ओकरे बाद पानी बहुत ठंडा रहा। ठंडा रहा? अरे टंकी कब के भरी बेचिया, ठंडा ना रहे पानी। जा पहले एक बार नलका फिर से हाथ धोए का, हम जाते हैं, हम निपटे आई। जाते, जा।